और साढ़ू भाई, कौनो दिक्कत ना होवे, बैठा उठा रहा। कौनो दिक्कत ना है यार, तोका यार लावे के चाहिए मिठाई सिठाई, इतना देर बैठा है, अब कुछ लाया ना है। अरे यार, मिठाई सिठाई का लाई? सढ़ुआइन जौन तोहरे बाटिन हमरे मालकिन, हाँ। कहिन कि वहीं लइ जाबे राजभोगवा और काजू कतरिया और सब मिठाइये चाप लेइहैं, पनिया पी लेइहैं, तो खनवा का खाई? अरे, आज साढ़ू खिया निकासा ना है, पहिला लड़िका भा है, व्यवस्था कहेन जिला टॉप व्यवस्था करे बाटी। सढ़ुआइनियो हमार मयाए के एकदम कहे, "आ जीजा आया, तोरे खातिर पनीर पकौड़ा, रसगुल्ला, छेना, रसमलाई बनाए बाटी।" और साढ़ू कहेन, "तुहूँ पहली बार आवत है, व्यवस्था एकदम टॉप के करे ही।" हमहू कल राती के शाम के खाना खाई, अबे तक बस चूहे कूदत है, एकदम पेट हमार एकदम बतावत है, चूहा इतना कूदत है कि जाते मान जैसे हम फाट पड़बे खाने पे। जात ही देखा सढ़ुआइन हमार लगते होए जीजा कहाँ बाटेन। जात ही जौन होए देखा जाए आज। अरे सढ़ुआइन, एकदम पेटवा मा चूहा कूदत है। अरे तोरे नरम नरम हाथे में ठंडी में अगर गरम गरम पकौड़ा मिल जात, चटनी मिल जात ना, एकदम धन्य होइ जाइत, हमहू एकदम स्वर्गे में जाबे। अरे आज आवत ही सढ़ुआइन, तू व्यवस्था एकदम टॉप के करे रहू। आज हम तोरे हाथे से खाए के बाद आज हम बिस्तरा लगाए के सोबे करबे आज हम। चढ़ी जल्दी के तो पकौड़वा हमार ठंडाई जात होए, सढ़ुआइनियो राह लखत होए हमार। घरा ओरा तो साढ़ू एकदम टॉप के बनवाए हैं। कहेन तो हम छान छाए ही देखा त हियाँ घर एकदम टॉप के बनवाए हैं। व्यवस्था लागत है एकदम टॉप के करे होई। अरे पूरा देखा था टाइल्स अंदर से बाहर पूरा लगा बाटे, चार तल्ला घर बना बाटे। ए साढ़ू भाई। और साढ़ू भाई भले है? अरे ठीक है साढ़ू भाई, का हाल चाल है? एकदम बढ़िया है। अरे यार, सढ़ुआइन बुलाए रही, नहीं आए रहे, हम कहे व्यवस्था एकदम टाइट करे हो गया। अरे सढ़ुआइन ता बुला रहे, हम ना बुला रहे हैं। अरे तू बुलाए रहे, हम कहे पहले लड़के आते हैं, जनते यार, मौसा लागी जनते यार। अरे सगे मौसा आई। रुका, कुर्सी उर्सी निकाले, पहले बैठ बे। अरे कुर्सी उर्सी निकालबे का, ऐसे खड़ा रहा भाई? जाना ता सग्गे मौसिया आई, ई खातिर आए बाटी, डुप्लीकेट मौसी हो तो एक बार सोचबो करी। बैठा। हाँ, बैठा तई। और बतावा साढ़ू भाई, घर परिवार सब बढ़िया है एकदम? अरे एकदम चकाचक है घर परिवार, बस उहे एक दिक्कत है, हमका सढ़ुआइन ना दिखाती है, इतना देर आई गवा। सढ़ुआइन का कटार देखाइए, अंदरवा लड़कवा जवन है यार, प्या प्या लगाए है, वहीं पकड़ के वहीं बैठी है खिलावत। ऐसा है का? हाँ यार। अरे यार, कहे ना जीजा आए हैं इतना दिन बाद। अबे कहाँ अंदरवे गए हम, जब से तू आया तोहरे लगे बैठा ही। अरे लड़किया के मौसिया आए ही यार, कुछ पानी सानी लउब्या कि ना? पनिया लावत अही, रुक जा। ए, पानी लेके आ तो। मगा ही आवत है। का तई? हाँ। अरे गए सारे, हम कहे कपड़ा उपड़ा कुछ ले चल निकासन लड़किया भाई। तो जरूरी अरे ना भैया, कपड़ा। पहला लड़किया भाई, हम कहे मौसिया लागी, हैं? पहला लड़किया भाई, हम कहे चला कपड़ा उपड़ा ले जाए दुकानी से। हाँ। गए दुकनिया वाले खिया, हाँ। तो कहे, हम कहे साल के कपड़ा, हम कहे भैया कपड़ा दे दे लड़किया भाई, कहा था कै साल के? हम कहे कि ई तो ना पता है, फिर सोचे हम कहे कपड़वा लई लेबे, तो सार लड़कियो बहुत तेज बाढ़त हैं। हाँ। हम कहे चला लई जाए, बड़ा हो जाए, छोट हो जाए, ऐसी अच्छा हम कहे कपड़वे ना ले फिर। कपड़वे ना ले, हाँ? हाँ, हम कहे बड़ा हो जाए, लड़किया बहुत तेज बढ़बो करत हैं। फिर सोचे चले कुछ ना कपड़वा नाही सही, मिठाइया लई लीन जाए। हाँ। फिर सोचे लागे कि हम कहे साढ़ू खुदे निकासन मिठाई, रसगुल्ला, छेना, पकौड़ा बनवाए यहाँ, मिठाई का करब लग जाए, खुदे उनके खिए बनाबा। फिर सोचे गए चली चॉकलेट टाफी भी लड़कियों खातिर। फिर याद आइस कि डॉक्टर कहें कि लड़किया के दांत कीड़ा खा लेत, मीठा खात हैं, ई खातिर ओका हम लेके आए ना। अच्छा साढ़ू भाई, बतावा हमका। हाँ। लड़कवा हमारे अबे 9 दिन का है, हाँ। ओकरे दतवे ना जामे बा, कैसे ओकरे दतवे में कीड़ा लग जाई है? अरे उनका तो वही खाई स्टार्ट करे तब दतवो जामे, अब इन्हें दिक्कत होई है, दतवो ना जामे। चलो ठीक है, बैठा रहा, पनिया उनिया व्यवस्था कर दी। ठीक है, पनिया लेके आवा। हाँ, लेके आवा दे पनिया। साढ़ू भाई बहुत कंजूस बनत है, लड़के के की बतासो तक ना लेके आए, फुटहा बतासा लेके चला आए होंगे। आए हैं हियाँ हमारे खिए पनीर पकौड़ा पे ले, हियाँ इनका वहीं बताई थी, खवाई पनीर पकौड़ा। तू रुका रहा निचवा, बतावे ले कहा था लड़के के, के साल के बाटे कपड़ा ना ले आए। अरे एकदम चाप, कितना भूख लाग बाटे, एकदम चूहा कूदत है। साढ़ू भाई अबे तक आए ना है। बतावा, गरम गरम पकौड़ा छनत होए, सब ठंडा ही जात होए, कैसे हम खाबे? ठंडा हम खाबो ना, कि गरमे गरम खाई थी। अरे तो सोचत हा का हम के उस कमही, हमहू उससे ही पानी नहीं भाई, दाना पिया लेके आवत ही, राजभोगवा उतरत ही, दिखावत ही इनका राजभोग। आए हैं हियाँ, राजभोग चापे आए हैं हियाँ, वही बताए। अरे लागत है साढ़ू भाई के टिनवा में हथवा फंस गई का राजभोगवा के, जौन निकाल नाहीं पावत है। और लागत है पकौड़वा छान टाइम लागत होई ना, रसगुल्लो पनीर पकौड़वा, सड़वाइन के हथवा न जर जाए, एकदम गरमे गरम छाना, तो आराम से सड़वाइन छाना बैठा है आराम से। और साढ़ू भाई तू छेना रसगुल्ला और राजभोग निकाल के लावा, हाथ तो फंसावा सावा जिन, जल्दी लेके आवा, हम जानत है हमार जीभ एकदम पानी पानी होता है पूरा हमार। और साढ़ू भाई, कौनो दिक्कत तो ना हो, बैठा उठा रहा? कौनो दिक्कत ना है यार, तोका यार लावे के चाहिए मिठाई सिठाई, इतना देर बैठा है, अब कुछ लाया ना है। अरे यार, मिठाई सिठाई का लाई? सड़ुआइन जौन तोहरे बाटिन हमरे मालकिन, कहिन कि वहीं लइ जाबे राजभोगवा और काजू कतरिया और सब मिठाइये चाप लेइहैं, पनिये पी लेइहैं, तो खाना का खइहैं यार? अरे लाए होता, चेक कैले होई। जेके करे में पता लाग, इतना तगड़ी तगड़ी मिठाई बनी बाटे, तू पूरा खा डौत्या। अच्छा। तो तुहिन बतावा, जब वही सब मिठाइये उठाइये चाप जाओगे, खनवा का खाओगे? खनवा में का का बा? अरे खनवा में का का ना नहीं पूछा। का का ना है? अरे बहुत तगड़ा व्यवस्था करे, पूरा एरिया का व्यवस्था। अरे करैले पनीर, नींबू पनीर, शाही पनीर और नीम पनीर और कौन कौन पनीर ना करे, बतावा। व्यवस्था एकदम टाइट किया है। अरे बहुत टाइट व्यवस्था करे। अरे सड़वाइन कह रहे पनीर की पकौड़ा बनवावत रहे, गोभी पकौड़ा कहा दिन बनाए रही। अरे सब बनत है, रेडी होत है अंदरवा यार। चला ठीक है, तनी जल्दी करा, जाना था कल रात खाए बड़े बहुत भूख लागी। हाँ। कहता पंखवा चलवा दे। अरे पंखवा ना चलावा यार, तू इतना जड़ात बाटे, पंखा चलावा तू। अरे चला दे, कौन टेंशन है, पैसा के जिन ले हमरे खियाँ आए बाटे, हाँ। व्यवस्था में कौनो कमी ना रहे। पंखा का चलवा दे? नहीं, पंखा तू ना चलवावा, रहे दे। हाँ? जड़ात बाटे हियाँ, इतना कोयला पड़ा था, पंखा तू पेला पेला बताया। का कही साढ़ू भाई? हाँ? व्यवस्थवा ना दिखात बाटे, कहाँ बाटे यार? व्यवस्थवा का दिखाए? हम कहत ही, व्यवस्थवा भाई सब ही अगवे करवाए दे, सानी भूसक तरह सब गौनो वाले हुए फाट पड़ते। तो कहाँ करे यार? और रिश्तेदार नाथ हमारे को खाए न पौते। तो कहाँ करे यार? अरे तो यही बिना गौनो वाले व्यवस्थवा कइ दिन ही पिछुआ। आपन हुई सब जाए खाए पिए ऐश करे, एकदम तगड़ी व्यवस्था फुल। आज हमार सबके कहाँ व्यवस्था करे? तोहरे बिना अलग से व्यवस्था करे बाटी, चलते घर में बैठवाई। अरे एकदम बढ़िया फुल अपने हाथे से परसवाई तोका खियौबे। अपने हाथे ना, सड़ुआइनिया के हाथे से खियावा, समझे? अरे उहे सड़ुआइनिया परस दे तोका। कह दे जीजा आए हैं, गरम गरम पकौड़ी मिर्चा तल के बेसन में लेके आएंगे। कब भाई बता दी नहीं हुआ पकौड़िया तलत बाटिन। अच्छा तो कब लौटे थी? बस तल जाए, बस लावत है, गरम हो गया है। चला ठीक है, लेकिन गरमे गरम लाया। अरे एकदम गरम लउबे। ठीक बा। तू खा लेबा कि ना, ज्यादा गरम रहे तो? अरे गरमे गरम तो हमरे जीभी में रेलावे करत है। साढ़ू भाई, फिर हमसे बतावत ना। अरे का बताई यार। अच्छा, नमस्ते। नमस्ते भैया, और भले हा? ठीक है, व्यवस्था कहाँ करे यार? व्यवस्था सब पिछुआ है उहे। हाँ, घर के। लिया चलिए, इनका दिखाया ही ना। दिखाई दे, तोरे गाँव मनई है, दिखाई दे। गाँव वाले चापम चाप मचाए हैं। इतना देर से बैठा ही था, पकौड़ा कहाँ था छनता है, 1 घंटा से पकौड़े छनता है। बतावा, इतना देर से हमारे पेटे में साला का इतना खुजली होती है, हमारे पेटे में चूहा कूदता है। अबे तक लाग दे देख चाहिए, कुछ ना कुछ खात होई। बतावा, गाँव वाले पेलम पेल मचाए हैं। से आर्यन। का अरे, बताओ भाई? का बताई, हिंदन के व्यवस्थो देखावा, तुम सथो देखावा पड़त, चिन्हावा पड़त, आइटमो का, कब देखे ना, ना सारे का जरूरी है। हाँ, सारे पेलम पेल मचाए हुए हैं। अरे, कस के हम तो देखत ही सार जोन गा भाई। ऐसे सार पकौड़िए, सकौड़िए सब लिए। ला, ऐसे, ऐसे भारत चला जाता है, जैसे कहो पाए न होए। ऐसे हमरा गाँव में नहीं है। सारे न जाते मान देखे ना, राते में सारे देखे पनरिये टूट पड़े, और आइटम ना देखे, निछान पनरिये टूटत है। सारे कबो खाए ना रहते हैं, कहाँ जैसे लागत कहाँ पाए यहाँ देखत है, बिना हम ऐसे व्यवस्था कर दी थी, गौना वाले सब खुश हो जाए। अरे, एक नंबर व्यवस्था, घरो तो एक नंबर के बनाए बाटे। अरे, बहुत तगड़ा घर बनवाया है कि। हाँ। पकौड़ो तो है व्यवस्था एकदम। अरे, एकदम नंबर एक की व्यवस्था है। और बेटवा खा ले, हाँ? हाँ, खा लिए। तो का का खाए बेटवा? पनीर पकौड़ा और सब। क्या देखा था, इतना चीज बनवा दी, नमो ना पता बा। अरे यार, तो यार व्यवस्था टाइट करे यार एकदम, हाँ? बहुत टाइट व्यवस्था। जा बेटवा, जा। नाम ही ना जान पावत है समय। अरे, ये बिहार की ये बात क्या है? सारे सब वही सान डावत हैं चावलवा में, और सब वे भरम भर मचावत हैं, दाल, चावल, मिक्स वेज, आना बाना सब। कहाँ ये सब्जी के नाम है ना पता रहा, मिठाई के नाम लेकिन जरूर पता रहा, इनका सारे ध्यान दे, हाँ। अरे तो मिठाइये बराबर लेत रहा थे ना। फलाने के लिए न्योता है आज, अच्छा अच्छा आइटम बना, चाप के खाबे खूब। कहाँ गए खाना वाना? हाँ, काका जय राम। जय राम, जय राम। हाँ, भले? भले। ठंडी है, पहने ओढ़े है, बढ़िया। बहुत अब पहले ही। व्यवस्था चला दिखाई दी। साढ़ू भाई आवत है, यहाँ व्यवस्था दिखाई दी। क्या दिखाई, क्या बात? साढ़ू भाई का बताई तोका? हाँ। व्यवस्था पूरा उलट फेर होइ जाता है इसमें। उलट फेर होइ गयो? अरे यार साढ़ू भाई, 500 मनई की व्यवस्था करे रहे और 501 मनई आइ गए ने यार, लागत बस अब व्यवस्था खत्म होइ गया है। अरे यार, तो फिर हमका ये बैठवाए यहाँ, तब तो गाँव वाले के फिर मचाए यहाँ, देखा था ही। अरे गौने वाले यार, 500 मनई व्यवस्था करे, 501 मनई आइ गए तो खत्म ना होइ जाए। तो अब ऐसे मिले ना हमका खाए के? साढ़ू भाई, तुहू यार, उहे काम कइ देत है। हम कहत ही तू आया ऐसे चलौड़िया बे, आ तोहरे बिना जानता है, जवन लमका लमका चौरवा होत है, का कहते हैं ओका? अरे पुलाव बोलत हैं ओका, राइस। अरे उहे वाला, अरे अभी ओका सबर बनवावत ही, पनीर पकौड़वा सकौड़वा, फिर गए लइके आए, दोबारा बनवावत ही। अरे सड़ुआन के इधर छानत रहा है ना? छानत में, छानत में। आओ काका, खा ले, हाँ? हाँ, खा ले, बहुत बढ़िया खाना बना रहा है, अच्छा। हाँ, एकदम। जाता फिर अब घरे? हाँ, घर जाते हैं। हाँ काका, जा। अरे यार, ये सब देखा तही पेलम पेल मचाए हैं। तू हमका ऐसे बेसरे बताओ, हमरे एकदम चूहा कूदा, एकदम खजुआत आ पेट हमार। देर का और बात ये है, अब गौना वाले खा ले तबे तोहार नंबर लगवाई, नहीं वही बीच में मैं चलबे तू। चला ठीक है, गौना वाले खा ले, खवाया फिर, ठीक है। साढ़ू भाई, तोरे बिना व्यवस्था एकदम तगड़ी करता, जान ले, एक नंबर की व्यवस्था। अरे यार, कितना ना तेरे यार तू। पूरा गाँव में नेवत भी नहीं जानता है, लड़कियाँ बच्चा सब। बस? हाँ। काठी बर्तन लइ जाए कहाँ तो यार? अरे काठी बर्तन लइ जाइए, गौना वाले के जनते ना है। हाँ। जवन खइए खाबे करिए। हाँ। और लइ जाइए पतेली पतेला सब वही भरे हो जाइए। अरे तबे तो खनवा कम पड़ जात है। हाँ। हम तो भैया अपने घरे करे रहे, तो के नियम लगाए रहे, जब तक खाना पूरा खत्म ना होइ जाए, तब तक एको जने लइ ना जाए, समझे कि नहीं? अरे जब खनवा खत्म होइ जाए तो का लइ जाइए कटार? अरे वो कहत ही खत्म होइ जाए, लइ ना जा पाइए। बस सही। साढ़ू भाई देखत तो हा कितना तगड़ा व्यवस्था करे हे। अरे चाचा। क्या व्यवस्था करे? हाँ। हाँ, सही। पापा जाता है ड्यूटी, कहा ना जा, हमके ये खनवा ले आओ चाचा हियाँ से। अरे तो अपने ना आया पावत रहन खा यार। अरे यार कहीं जा ले आओ ना। देखा ता कितनी बड़ी बड़ी बटोई ले जा, अपने तेरे हाथ जाओ का दे क्या हुआ उसका? का यार? इन्हन का सारे में का बताई, सारे निया बैठ के हम लखा तो ही, हमका ला सारे खनवो चुकाई दिए। इतना देर से बैठा है सारे, भर भर लग जाता हाँ सारे, खातो वहाँ भर के लग जाता हाँ। का बहुत साढ़ू भाई? का बताई यार साढ़ू भाई? हाँ। गौना मनइवा इतना बेकार बाटे। का हुआ? अपने तो अइहे ना नेवता खाए, लड़िकन के पठाई देइहे, पठाई देइहे तो ठीक है। हाँ। जवन सथवा में के कि बर्तनवा भगोलवा पठाई देइहे, ले जा बेटवा भर लियावा। अब बतावा, आ जइहे तोहरे दुआरे मोहारे केहू, शर्मात शर्मात कुछ ना, तीन मनई खाना तो दैन दे पड़त है। सही कहत है यार साढ़ू भाई, ऐसे हमरो गौनम बाटे न यार, तबे खनवा चुक जात है। अब तीन मनई खाना रहे, लई गेन घरे, 3 दिन तक खाइए दवाई। ठंडी चलती नहीं है, खोए हुए ये जितना व्यवस्था कर दे उतने गड़बड़ रहा था, एकदम ठीक है। क्या देखे, सब खाए खाए निकरा बाटे। जा जा भैया घरे। मस्त रहा खाना। खाना मस्त रहा बे घरे, जा जा घरे भैया। या देखत तो है। पतो रहत कौन आइटम है, खनवा मस्त रहा बे यार। अरे खनवा जब कहो देखे ना, ना कौन आइटम रहे, मस्त ना रहे। अब ये बात क्या है? अब तुहू ऐसे अपने गांव में व्यवस्था चाचा यार, ये बगलो पहुंचवा देते हैं। बहुत जरूर रहा। ये सारे खियबो करल, आपके लाऊ जा। कहता चली तू ही उठाई भैया ले चली पहुंचवा दे, नहीं पूरा खनवा भगलो सगलो सब ले चली पहुंचवा दे। ये पहुंचवा दे बस। ले चला जाते शांति से। देख। देखा तो वहाँ लाद लाद जाता है, कैसे लागा सारे चोर, चोर हैं सारे। चोर न कहा ऐसे नहीं दोबारा क्यों? का, कहा था साढ़ू भाई? हाँ। सवेरे से यार 10 बजे से आए बाटी यार। और साला न पानी तक देहा, न दाना देहा, न खाना पीना देहा, कहा चला छनता यार। सब देखत है, सब गाँव वाले मलसीदार सब पेलम पेल मचाए यहाँ। बता, बता। हम देख के दरवाजा ही लेके आए। हाँ, जा अपने मलकिन पूछ के आवा। ये सुबह बैठा है, यहाँ देखा था सवेरे खाते नरम नरम हाथे से गरम गरम पकौड़ी मिलत ना है बाटे, बतावत हाँ। ठंडाई जो है, हमका लाग सबके छानत रही नहीं। बतावत है, ये इतना हो। अरे यार साढ़ू भाई, हाँ। गजब होई गयो यार। का गजब होई गयो यार? अरे यार, जौन दोबारा मंगवाए, वो चाप जाए सारे। वो चाप जाए? अरे यार। ये कैसे हम का खाबे? अब गड़बड़ाई के मामला सब जानता, तोहरे ताई बासमती के लमका चावल बनवाए रहे, चवलवा गौना वाले जौन भैया किरिए गा। हाँ। अरे ओका देत रहे भूजा, उ जौन जरकवा चवलवा रहत है। हाँ। अरे कहत है सारे हमरे बरतिया में गए रहा, लमकना चावल खाए रहा, अब हमका देत है भुजाका जौन जरहवा चावल। हमरे खातिर कुछ धरे आए कि ना, ये बताओ बस तू। अरे तोहरे ताईं उहे बचा बा भैया। का बचा है? जौन जरा जरा भतवा निचवा रहा है। जरा भात बचा है? इतना वो बचा बाटे और भरता बचा बाटे, उहे चला खा लेते। अब पनीर पकौड़ा वकौड़ा जौन भैया जौन बनाई। अरे सब लइ चला गए, ढोइया ना दिना देखत तो है यार। कुछ ना बचा है? साढ़ू भाई चला यार, गुस्साया ना। अरे भरतवा भतवा बचा बाटे, चला खा ले। का भरता खाबा, भरता उरता ना खाब। चल पनीर सनीर सब दोनों वाले पिलवाए दे, ओकर बाद बताओ तो हटा। अच्छा चला, ए, उ दाल भात बनवा दे। दाल भात ना, पनीर पकौड़ा सब बनवा बनवा, रसगुल्ला मिठाई सब दोनों वाले पेल लेके ढोल लेके हम कहीं बैठाए बैठाए पनिया तक ना पूछे। अरे गाँव जाबे अपने हमार बेइज्जती होए, चला। बेइज्जती इज्जती कुछ ना है, हम तू अपन खा, हम पनिया बुलाए रहे नरम नरम, बतावा 2 दिन के भुखान रहे, हमका तू बासी चावल नहीं आवत बा, ई तो अपने घरे में बनवा के खाए ली। अरे जिन, जिन। आज बाद हम तोरे खेना आओ बता देते ही। तू आए रहे व्यवस्था ये साढ़ू मौसिया आई लड़के के पहले मौसिया यहाँ आए रही, तबो व्यवस्था ना करे। ससुर नहीं के साढ़ू भाई बना बाटे ना यहाँ, हियाँ हमरे खियाँ पनीर पकौड़ा पेले। बतावा ले लड़के के मौसिया बना बाटे, इनका इतना ना होश खबर बाटे, लड़के के फुटहा बतासा ना लेके आए पाए। हाँ, कहा तहाँ चला हुआ राजभोगवा रसगुल्लवा बना होए, का लई चली? लड़कवा के दतवा में कीड़ा लग जाए, उ चॉकलेटवा ना ले आए। कपड़वा कहा तहाँ कई साल के बाटे। आई बाटेन हियाँ छिनराए, सड़ुआइनी खाते पकौड़ा खाइए। और सारे भले कहा चला गया, तोरे रिश्तेदार के ना जरूरत बाटे। हमरे घरे बहुत रिश्तेदार नात बियाते आवत हैं, ऐसा ना करते जैसे तू करत है। और तोरे घरे हमहू अउबे, अब दोबारा दिखाई पड़बे, देखा ऐसे काम करे बाटे। एक ही बतासा ना ले आया फुटा लड़के के ताई। चला ठीक है, बताई तो हम।